जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो जौन हमारे दर्शक हैं देवी देवता के तुल्य मा, तो जल्दी जल्दी कमेंट बॉक्स मा आई जाएं, ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। आपके सबसे बेहतरीन चर्चित तो चर्चित एक समाचार, अवधी समाचार, अवधी तक के प्लेटफॉर्म पर हम सुनावत ही, हम बतावेले कपिल देव शुक्ल। एक बार फिर हम जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति से शुरुआत करते हैं। पहले खबर शुरुआत होत बा सुल्तानपुर जनपद से। तो सुल्तानपुर की जौन बड़ी खबर है, उ है बीओबी के तत्कालीन बैंक मैनेजर समेत तीन के खिलाफ एफआईआर दर्ज करे का आदेश होइ बा। सुल्तानपुर के स्पेशल जज एससी एसटी एक्ट के अदालत जौन बा, सरकारी योजना के लाभ दिलावे के नाम पर कथित तौर पर फर्जी तरीका से ऋण पास कराए के मजदूर के रुपया हड़पे के मामला बा, ई बड़ा आदेश भा है। मामला जामो के आए, अमेठी में जौन है। दूसरी खबर, बार चुनाव के नई अधिसूचना जारी होइ गया है। 9 सितंबर को होए मतदान। हाई कोर्ट के निर्देश के बाद अधिवक्ता संघ के एल्डर्स कमेटी जौन बाटे, उ बार चुनाव के नया कार्यक्रम घोषित कर देहे बा। 29 अगस्त का मतदाता सूची के प्रकाशन होए, जबकि 1 सितंबर का नामांकन दाखिल कीन जाए। 9 सितंबर का सुबह 10 बजे से शाम 6 बजे तक मतदान होए और 10 सितंबर का मतगणना और 11 सितंबर का विजयी प्रत्याशी की घोषणा कीन जाए। नई चुनाव तिथि घोषित होते जौन बाटे, अधिवक्ता के बीच में चुनावी सरगर्मी तेज होइ गई। तीसरी खबर, जिला कारागार में राखी के भावुक दृश्य देखाए के मिला। सुल्तानपुर जिला कारागार में सुरक्षा व्यवस्था के बीच जौन बहने हैं, वो बंदी भाइयन के कलाई पर राखी बांधी। यह दौरान जेल परिसर में भावनात्मक माहौल देखे के मिला। भाई बहन के इस पवित्र जौन बा पर्व पर सुरक्षा के विशेष इंतजाम बना रहा। एकरी बाद जौन और बेहतरीन एक खबर आहा है, चर्चित खबर, पूर्व विधायक संतोष पांडे के निजी सुरक्षा कर्मी के पैर पर गोली लगे के घटना जानकारी आवत बा। सुल्तानपुर शहर के गोलाघाट इलाका में पूर्व सपा विधायक संतोष पांडे के साथ मौजूद निजी सुरक्षा कर्मी के पैर में दुर्घटनावश गोली लगे के सूचना आवत बा। घायल के मेडिकल कॉलेज ले जा गया है, जहां प्राथमिक उपचार के बाद बेहतर इलाज के ताईं लखनऊ भेजे जाए के जानकारी सामने आवत बा। पुलिस मामले की जांच करती बा। सुल्तानपुर में तीन लोगन पर साइबर ठगी गिरोह से जुड़ा होए का आरोप लगा है। पुलिस कार्रवाई करत बा। सुल्तानपुर में कथित साइबर ठगी के मामले में तीन लोग पकड़ा गया है और आगे पुलिस पूरी तरीके से एक्टिव होई के जानकारी लेत बा। तीसरी, स्वास्थ्य योजना के धीमी प्रगति पर डीएम नाराज भा। जिले में स्वास्थ्य योजना के प्रगति पर समीक्षा के दौरान डीएम जौन है धीमी जौन प्रगति बा, ओपे नाराजगी जाहिर किहे हैं। प्रशासनिक कामकाज में ई ऑफिस व्यवस्था का अनिवार्य करे के निर्देश जारी कर दे हैं। चौथी खबर, सुल्तानपुर में मौसम के बदला मिजाज बदल गया है। कई दौर के बारिश जौन बा भय बा, लेकिन कल से बारिश और आज के बारिश ना दिखाई पड़त बा। आज के रिपोर्ट के अनुसार सुल्तानपुर कई दौर में बारिश होए के चाही, लेकिन बारिश के अबहीं भय ना है ना, उमस लगातार बढ़ी है, लोगन के परेशानी बढ़ा है। एक बाद आ जाए अयोध्या जनपद का। अयोध्या जनपद का जौन टॉप खबर यह ओका बताई दी कि कंदेला हत्याकांड का पुलिस खुलासा कर दे है। अयोध्या के कंदेला कांड में एक रामलगन मौर्य का मामला रहा, पुलिस खुलासा करे के दावा के बा। पुलिस के अनुसार मामला जमीनी विवाद से जुड़ा बा और यह प्रकरण में तीन आरोपियन का गिरफ्तारी हुई है। दूसरी खबर, पूर्वांचल एक्सप्रेसवे हादसा के जांच में कार्रवाई जारी हुई बा। अयोध्या क्षेत्र में पूर्वांचल एक्सप्रेसवे पे बस और ट्रक के टक्कर का मामला जौन बाटे, ओमे राहत उपचार जांच की कार्रवाई आगे बढ़ी गया है। यह हादसा में तीन लोगन के हादसा में शिकार भए, कई लोग घायल भए रहे हैं। तीसरी खबर, रामलला के जौन विशेष राखी पहुंचे खबर चर्चा में। रक्षाबंधन के अवसर पर रामलला के ताईं विशेष राखी आए बा भेंट के दाईं, भेंट मिला है रामलला का। धार्मिक नगरी में रक्षाबंधन के विशेष उत्साह और श्रद्धालुन गतिविधि देखे के मिलत बा। चौथी खबर, सावन झूला मेला आज अंतिम दिन के ओर है। अयोध्या में 15 अगस्त से चलत रहा सावन झूला मेला, 28 अगस्त तक आयोजित रहा। आज मेला के अंतिम दिन श्रद्धालुअन गतिविधि और व्यवस्था पर विशेष नजर देखी जात बा। पांचवी खबर, अयोध्या समेत उत्तर प्रदेश में मौसम अलर्ट जारी भवा। कई इलाका में भारी बारिश, तेज हवा और मौसम संबंधित चेतावनी जारी भवा। तो भैया, ये सब विशेष तौर पर ध्यान रखत जाए। अंबेडकर नगर के टॉप खबर लेके आए हैं अब। तो अंबेडकर नगर जौन ताजा खबर है, वो है अंबेडकर नगर का स्थानीय स्तर पर जौन बेहतर खबर है, ओका हम लेके आए हैं। तो जो है भैया, जिला प्रशासन के आधिकारिक वेबसाइट पे जौन कुछ संबंधित है, वो बेहतरीन चलत बा। तो ओपे जानकारी जौन आए बा, इहो बा कि भैया, मौसम के लगातार बदलत मिजाज से लोग परेशान है, उमस बढ़ी है, बारिश के अंदेशा जाहिर भा है। एकरी बाद और खास अपडेट ना दिखात बा, तो हम अब चलते ही जौनपुर जनपद में। जौनपुर में सबसे बड़ी जौन खबर आए बाटे, वो है वीर बहादुर सिंह पूर्वांचल विश्वविद्यालय के बड़ी उपलब्धि मिली है। जौनपुर स्थित वीर बहादुर सिंह पूर्वांचल विश्वविद्यालय के नवाचार एवं नए उद्यमों को सहयोग देक ताईं उत्तर प्रदेश सरकार अधिकारी मान्यता मिली है। ऐसे विश्वविद्यालय और जिला का महत्वपूर्ण उपलब्धि बनी है। शाहगंज रेलवे स्टेशन पर चलती ट्रेन से महिला गिर के घायल होइ गए है। उपलब्ध जानकारी के अनुसार शाहगंज रेलवे स्टेशन पर ट्रेन जैसे चली है, महिला गिर गए है, सहायता भा उपचार के ताईं भेजी गया है। एकरी बाद प्रतापगढ़ के जौन जनपद के बेहतर खबर आए बा, ओका लेके आए किसान सम्मेलन निधि मा जौन 60 करोड़ रुपया कथित गबन का मामला सम्मान निधि में जौन चलत बाटे, ओहमे करीब 60 करोड़ रुपया कथित गबन का मामला सामने आया बा। मामले की जानकारी, जांच और जिम्मेदार लोगन की भूमिका पर सवाल उठ गया है। जांच प्रक्रिया चालू होइ गया है। एकरी बाद दूसरी खबर है, सड़क पार कइके सब्जी विक्रेता का अज्ञात वाहन जौन बा टक्कर मार देहे बा। प्रतापगढ़ में सड़क हादसा में सड़क पार करत समय एक सब्जी विक्रेता का अज्ञात वाहन जौन बा टक्कर मार देहे बा, हादसा के शिकार होइ बा। तीसरी, गाय बांधे के खेत का किशोर का जौन बाटे एक सांप जौन बा डस लिहिस है। कंधई थाना क्षेत्र के अंतपुर गांव को मामला है। खेत में गाय बांधे ग रहा है, 17 वर्षीय किशोर रहा है। परिजन उपचार के ताईं सीएचसी पट्टी लेके गए हैं, जहां इलाज चलत बा। चौथी, शादी के झांसा दई के युवती के ले जाए वाला आरोप लगा है, मुकदमा दर्ज होइ गया है। प्रतापगढ़ कुंडा क्षेत्र के सामने मामला आए बा, एक युवती की शादी के झांसा दई के एक युवक ले जाए वाला मामला रहा, आरोप लगा है। शिकायत के आधार पर पुलिस मुकदमा दर्ज कैले बा, जांच शुरू कैले बा। एकरे बाद आई जाए अमेठी जनपद, तो अमेठी जनपद के जौन टॉप खबर है उनका हम बतावत ही। मुंशीगंज के नर्सिंग कॉलेज में छात्रा का संदिग्ध परिस्थिति में मौत भया है। मुंशीगंज स्थित इंदिरा गांधी नर्सिंग कॉलेज के जीएनएम तृतीय वर्ष के 21 वर्षीय छात्रा दीप्ति यादव का परिस्थिति में जौन आए बा मामला हम बताए, पुलिस मौके पहुंच के जांच करत बा। मामला में जौन बा साक्ष्य जुटावती है पुलिस। एकरी बाद उपला निकार जौन गांव मनई कहत कंडी गोबर वाला, तो कंडी निकारत के समय महिला के जौन बा सांप काटे के मामला आवत बा। अमेठी जनपद में उपला निकारत के दौरान एक महिला का सांप डस लेही से घटना आए बा सामने, प्राथमिक उपचार भा है, लेकिन मामला गंभीर है, जानकारी आवत बा। रक्षाबंधन पे बहनन के जौन बा यात्रा लेके विशेष व्यवस्था बसन के चलते बा, तो आज रक्षाबंधन के अवसर पर अमेठी में सब जितनी महिला हैं उनका यात्रा आसान बनावे के ताईं परिवहन व्यवस्था चर्चा में बा। बस अड्डा और मार्ग पर यात्रियन का आवाजाही बढ़ी है। आई जाए लखनऊ को टॉप खबर, तो लखनऊ में एक मामला सबसे चर्चित आए बा। शिक्षक के पिटाई से छात्र के कान का पर्दा फटे का आरोप लगा है। लखनऊ में एक छात्र के साथ शिक्षक द्वारा मारपीट के मामला आए बा, कान का पर्दा प्रभावित होए के मामला आए बा। घटना के लेके कार्रवाई और जांच के बाद सामने आवत बा। दूसरा, स्वाइन फ्लू में महिला के मौत से स्वास्थ्य विभाग अलर्ट होइ गया है। लखनऊ में स्वाइन फ्लू से एक महिला की मौत के बाद स्वास्थ्य विभाग सतर्क है। लोगन से लक्षण दिखाई दे पर लापरवाही न बरते के अपील कीन जात बा लगातार। तीसरी खबर, राजनाथ सिंह आज लखनऊ कैंट में 100 करोड़ रुपया के विकास परियोजना के शुभारंभ किहे हैं। लखनऊ के सांसद रक्षा मंत्री राजनाथ सिंह के आज लखनऊ कैंट क्षेत्र में करीब 100 करोड़ रुपया के विकास परियोजना का शुभारंभ करे के खबर सामने आए बा। चौथी खबर, लखनऊ के व्यक्ति से ऑनलाइन निवेश के नाम पे 1.27 करोड़ रुपया के ठगी भय बा, मतलब लगभग 1.5 करोड़ रुपया। लखनऊ के गोल्फ सिटी निवासी एक व्यक्ति के साथ ऑनलाइन शेयर निवेश के नाम पर कथित तौर पर ई मामला आए बा। पांचवी खबर, पुलिस मुख्यालय में रक्षाबंधन का आयोजन भा है। रक्षाबंधन के अवसर पर 20 छात्रा लखनऊ स्थित पुलिस मुख्यालय पहुंच के पुलिस महानिदेशक राजीव कृष्ण और अन्य वरिष्ठ अधिकारियन का हस्त निर्मित, हाथे से निर्माण कीन, जौन अपने हाथे से बनाए रही, उ राखी ले जाके बांधी। चर्चा के विषय बनी है भैया। एकरी बाद आई जाए देश के टॉप खबर। तो देश के जो टॉप खबर यह है, वो है भारत के विदेशी मुद्रा भंडार रिकॉर्ड स्तर पर पहुंचा है। ई जानकारी आए बा। भारत के विदेशी मुद्रा भंडार बढ़ के 729.33 अरब डॉलर के रिकॉर्ड स्तर पर पहुंच गया है। ई देश के आर्थिक स्थिति के लिहाज से बड़ी खबर मानी जात बा। लेकिन सवाल एक ठी और होत बा, जौन तरीके से महंगाई बढ़ी आए हैं टाइम पे, ऐसा कौनो वस्तु ना जौने का पहले से महंग न होई गो होए, उहो एक खासा चर्चा है। अगर एक तरफ विदेशी मुद्रा के भंडार होत बा, तो दूसरी तरफ आम जनता का कमर टूटत या, जितना चाहे जौन सामान ले हैं टाइम पर हर चीज के भाव बढ़िया है। तो यहू पर ध्यान करे का है कि केवल सिर्फ विदेशी मुद्रा के भंडार से देश जौन बा ना, मतलब जौन किसान लोग हैं, जौन ग्रामीण लोग हैं, उनके कैसे चले? तो यहू पे ध्यान करे वाली बात यह है। नेपाल बाढ़ त्रासदी में भारतीयन के लेके चिंता जाहिर किहे हैं। नेपाल तिब्बत सीमा क्षेत्र में आए जौन बा बाढ़ बा, बचाव अभियान जारी बा। रिपोर्ट के अनुसार बड़ी संख्या में लोग अबहिनो लापता हैं। भारतीय नागरिक एमे सबसे ज्यादा शामिल हैं। भारत की ओर से प्रभावित लोगन के सहायता, स्थिति पर नजर रखी जात बा। देश के कई राज्यन में भारी बारिश के अलर्ट जारी भवा। एकरी बाद कानपुर में गंगा का जल स्तर खतरे के निशान के करीब पहुंचा है। उत्तर प्रदेश के कानपुर में गंगा नदी के जल स्तर खतरे के निशान से करीब पहुंच गया है। कटनी के बाहरी इलाकन में पानी घुसे के सूचना के बाद संवेदनशील क्षेत्र में निगरानी बढ़ाई दीन गया है। पांचवी खबर, बुलंदशहर में रोडवेज बस दुर्घटना भय बा। दुई हादसा के शिकार भा हैं, कई घायल हैं। बुलंदशहर में रोडवेज बस के डंपर से टकराए के घटना आए बा। एमे करीब कम 20 लोग घायल बतावा जाता है, दुई का हालत गंभीर है। भैया, एक बार हम फिर से बताई दी, एक बार फिर यही आई जावे विदेशी मुद्रा वाले पे, विदेशी मुद्रा पे, कि भारत के विदेशी मुद्रा भंडार जरूर बढ़ गया है, लेकिन समस्या आम जनता परेशान यह है कि काहे इतना महंगाई हुई है आकस्मिक। 1-2 रुपया बढ़े ठीक है, लेकिन एक साथ हर सामान में 15 रुपया, 20 रुपया जबरदस्त बढ़ोतरी भया है। आम आदमी गरीब, जौने के ताईं सरकार ढिंढोरा पीटत है कि हम उनके ऊपर बहुत ध्यान रखत ही, बहुत स्थिति खराब है। हर चीज के दाम बढ़ गया, सब्जी बेतहाशा बढ़ गए, सब्जी तुरंते खट से जौन 40-50 में रही और आगे बढ़ गए। तो हर सामान जब बढ़ के बा तो उसमें, और सिर्फ में सबसे ज्यादा परेशानी आम नागरिक के, जौन गांव गिराव के जनता है, जौन गरीब है, उनका सबसे बड़ी समस्या खड़ी हुई है। तेह पे सरकार के विशेष ध्यान करे का है कि भारत विदेशी मुद्रा भंडार जरूर बढ़ा है, लेकिन वह भंडार के बढ़े से आम जनता के जौन कमर टूटी है, यहू ध्यान करे लायक है। अब हम एक बार अपने दर्शकन के जौन हम देखत हैं हमारे यह कार्यक्रम का अवधी तक के माध्यम से, अवधी समाचार, हम अपने दर्शकन से बतावे चाहते हैं कि हमारे 8:30 बजे बेहतरीन कार्यक्रम, चर्चित कार्यक्रम पूछता है सुल्तानपुर, जौन अनवरत लगातार कई दिन से चलत बा, कई मुद्दा पर चर्चा होत है, तो ओमे सब में आप सब जरूर शामिल हों, राय जरूर दें, आपन राय जरूर दें। बेहतरीन मुद्दा, तो जौन मुद्दा हो आपन राय दें, अपने न राय दें ओपे तो कम से कम अपने क्षेत्र के समस्या बतावें, वह समस्या पर चर्चा होए। और एक जो मुहिम, जौन मुहिम एक लगातार चलती बा कि सुल्तानपुर जनपद के जौन विधानसभा वार एक जानकारी मांगी जात बा आम जनता से, ओपे जरूर आम जनता खुल के आपन राय रखे कि कहाँ विधायक स्तर से बेहतर काम भवा, कहाँ विधायक से कहे नाय काम भवा, कौन गांव बेहतर है, कौन गांव में सुनवाई नाय भवा, कौन गांव में रास्ता नाय ना, पानी नाय ना, नल नाय ना, बिजली खराब है, स्वास्थ्य गड़बड़ा है, रोजगार के लेके लगातार चर्चा चलती बा, ओपे सब पे जरूर आप सब कमेंट लगातार करें। रोज पोस्ट होत बा, तो दुई पोस्ट भया है, और जैसे जैसे पोस्ट बढ़त जाए, आप सबका जौन चर्चा ओमे लिखे रहिए, ओका सब लइके हम कार्यक्रम में शामिल होवा करबे। तो यह टाइम पर भाई जयसिंहपुर सदर क्षेत्र के मामला चलत बा। जहाँ तक उम्मीद है कल फिर एक पोस्ट होए कि सदर जयसिंहपुर क्षेत्र में कहाँ है, गांव में जौन समस्या है, काव कही जात बा, वह के क्षेत्र के आम जनता काव कहत बा, ओका लेके लगातार चर्चा चलत बा। तो आप सब जरूर ओपे सब पे कमेंट बॉक्स में जाई के आपन राय जरूर दें। तो अब यह टाइम पे भाई मौके पे आप देखत हैं अवधी तक के माध्यम से अवधी समाचार हम आपको बतावे वाले कपिल देव शुक्ल। 8:30 बजे हमारा सबसे चर्चित शो पूछता है सुल्तानपुर रहे, ओमे फिर हम केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर लाइव होबे। अब भाई मौके पर अवधी समाचार के माध्यम से, अवधी तक के माध्यम से हम अवधी समाचार आप सबको बतावत रहे हैं। तो आप सब विशेष ध्यान रखें, अवधी समाचार के ज्यादा से ज्यादा स्नेह प्यार दुलार दें और हमरे पूछता है सुल्तानपुर को ज्यादा से ज्यादा शेयर करें। आज भैया अपने अवधी समाचार के ही समापन करबे, कल फिर बेहतरीन अवधी समाचार लेके आउब। और अबही 8:30 बजे पूछता है सुल्तानपुर के माध्यम से केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर हम फिर लाइव हो जाबे, जौने पे विशेष मुद्दा पे जौन चर्चा चलते बा, ओपे सब पे खुल के आपन आपन राय दें। मेहमान शामिल होत है, खुल के चर्चा होत है। अब मेहमान आम जनता होत है, कोनो विदेश के ना लोग होते हैं, वो हमरे हियाँ के आम जनता होत है, ओमे शामिल होत है, आपन राय देत है। तो भैया, ई कार्यक्रम समापन करते ही, कल फिर बेहतरीन अवधी समाचार लेके आउब और वहीं 8:30 बजे फिर लाइव हो जाब। आप सबसे चाहब कि आप सब जरूर वही कार्यक्रम में शामिल हों। समापन चाहते ही राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।